भैया हमसे अबहे बतइना है। अबे के सुनत रहे ना, दुनो जने फुसुर फुसुर कब्बे से, कब्बे से बतिया रहे। अरे तू ना, तू जाना। ओके का मारत है? तू हाथ खुद मारे वाला काम करवावत है। हाँ, माई तोही बुलइले अबू, ई करे खातिर, हाँ, जानू? ये करे बिना सोचत रहा, जा। जब देखा, बड़ी हो, इज्जत करत रहे, इज्जत करत रहे, अरे, अरे। इज्जत करत रहे हैं। हाँ, बाहर खा लो एकदम। तू चला घरे, चला। तुम्हारे से झूठो। आवे नाही कटनी हमके, नैहर में सिखनी न सैया हो, नैहर में सिखनी न सैया हो, बांधे में बोझा दुखे कलैया, नेहुरे में करिहैया हो। देखा, सुबेरे से संझा होई गए, हाँ, लेकिन ई बखेड़ू लौकत ना हन कतो। कहली सरसों बनाए देत हई, बीन देत हई, ले जा हो, दे आवत, तेल निकल जाए, हाँ। होली निकचहरई आवत बाटई, गुजिया बनावे के, पापड़ छानई के, एको समझ में ना आवत, सुनाबो नाई करत, हाँ। एक तो बूढ़ा बाटिन, सुबरही से निकल जइहें, उनके तो कौनो काम न कौनो धंधा। का भौजी? का हो? भौजी, सरसों बनवत ही, लगत हो आज बुकवा लगी। हाँ, लगे ना बुकवा, आज बुकवा लगे। हाँ। लेकिन तो ओदिया पारी बुकवा लगा रही, पूरा रोआ मारी तोड़ना, बहुत रूटूट वगैरह, बहुत परेशान भए हम। एतकी रूटूट ना होए हो। हाँ? हाँ। का एतकी स्पेशल है का? एतकी स्पेशल है, बहुत स्पेशल है। नदिया के तिरवा से कुल लेके आई बटोर के। छी, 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 बा, हमू ना लगाई, तब तो आपन लगाओ, आपन लगवा, हम ना लगाई। कैसे न लगइबा? एतकी पटक पटक के लगाई तोहके, रगड़ब। तब ने लगइबी, हम भाग जाब। कहाँ भाग के जाबा? हम निकल जाबे, भाग जाब घूमे कोई बगीचा वाली, कहाँ पैबी? अच्छा, बगीचा में जाबा? हाँ। हम पहिले दू जने बैठाए रहब, तोह घिसराई के लेके आओ बिदा। चला देखा के पावाला। हम भाग जाब, पैबे, अइबे राती के डायरेक्ट। अच्छा, अरे ई बतावा, का? तू कलिया कहाँ गए ला? कलिया कचहरी चल गए, काम रहा। कचहरी काम रहा? वकीलवा सरवा बोलाए रहा, थुआ चल, तरकिया चल थने। अच्छा, हाँ। तू जाना ला कि तोहरे बिना हमार मन ना लगला। हमर मन ना लगत रहा, लेकिन का करी, मजबूरी रहल ने, उ बैठैले रह गए संझा तक। उ मुफकौना त हमेशा जब देखा तब तोके बोलैले रहाला, बैठा के, बोला के बैठैले रहाला। हाँ, उ तरकिया वाला चलत है जमीनिया वाला ने, त का करी, बहुत परेशान है, हमरो मन ना लगत रहा, बाकी का करी, हम सोचे फोनवा करी, लेकिन फोनवा ना कस करत रहे। एक तो जानत है दुपहरिया कटत नाई, आ ई बखेड़ू हन न दिन भर बाहरे, बाहरे निकलल रहत हन, घरे में कुछ ना, अच्छा ना लगत तनको हमके। हमहू ना निकल लगत रहा, लेकिन का बताई। अच्छा बता, कलिया डलवैबी? का? रंगवा, कल होली है ने। अच्छा, रंग? हाँ। डलबा? हाँ। ठीक है, कब जइबा? उहे आई दुपहरिया में, ही टाइमिया कलिया आई। दुपहरिया में, हाँ, हमार बखेड़ू ना रहते। का करिया बखेड़ू, बखेड़ुओ के डालब, तोहू के डालब। लेकिन एक बात बताई भौजी, तोहरे में डाले में बहुत मजा आवत है। का? रंगवा। अच्छा, रंग? हाँ, रंगवा। ते और कुछ सोचत रही का? नाही, और कुछ ना सोचत रहे हैं, लेकिन अगली बार तू डाले रहा ना, एकदम समझ ले, छोड़ात छोड़ात हमार जिंदगी तंग होई गए रहा। हाँ, एकदम तू बहुत बहुरहा लइका है, तू यहीं से चल जा, बहुत हमें जाके सरसों पेरावे। चल, अच्छे, कल मिला दुपहरिया में। हाँ, ठीक है, कल आया। हाँ, भुलाई जिन। हाँ, ठीक बा, ना भुलाई, जा। जात ही। हाँ, ठीक है, जा। हाँ, जा। अरे ले ले देवरा रंगे गलवा, आए, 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 आए। पता नहीं कहाँ रह गई ना, हाँ? देवरा के मजा लेके चल गल, हटा ज्यादा, अब चलते पेरावे, इतना रख दी, बाद में होई बनी, अब इतना लेके चल पेरा ले आई पहले। केकरे दुकाने लेके जाई, अरुण के यहाँ चल थैला देखी, पहले बखेड़ुओ के देख ले आई, अरुण के यहाँ जाए के दे के आई दुकाने। कह दे हमार पेर दे, संझा का आइब ले जा। चली अरुण के मशीनी पे दे दही, पेराए लियावे। देखा बखेड़ू से हमार जी एकदम नुकुआए गलो, हाँ। उनके सुबेरे से चिल्लात रहनी, संझा के ले जाके पेराए आया तेल, अब पापड़ खाए को तो दूनो बेला चाप के खइहें, आ कहिया कि मलकिन हई बनाना बा, हऊ बनाना बा, घंटा बनाए के देवे आवे, आवे अब बतावत हिला उनके। अरुण भैया, ए अरुण भैया। हाँ। अरे बाहरे निकला। अरे, का भौजी? अरे लिया ली पेर दा। अरे केतना जने के पेरी, पेरा पेरा सरवा एकदम जवन हौ ने, एकदम हालत खराब हो गया। एक्का तो मशीन बा, वहू में तू हमेशा थकल रहत है। उहै तो दिक्कत ये होत है, एक्कै मशीन बा, केतना जने के पेरी। हाँ, हमार सरसों तनी पेर दा, हमें गुजिया बनावत रहला। हाँ? हाँ। अरे का बताई, जवन हो गुजिया वाले, जवन हो पकौड़ी वाले, पापड़ वाले एकदम खा गया थे जी, हमारी करे के, हमारू करे के, केतना जने के हम तेल पेरी। त का करे, बिना गाड़े है? अरे त गाड़े है तो हमहू कुछ आराम मिले के चाहे। ये 2 दिन के सीजन बाटे त आराम लेबा? ना, ऐसा ही कहा था। हाँ, ए समय होलोर ला। हाँ। हाँ। नहीं, फिर ना मिली ने। तब का, कहाँ मिले? फिर पैसा मिले? तब डलवाइबो हमसे? का? अरे, होलिया में रंगा। हाँ, डाल ले, हाँ। हाँ? डाल ले, हाँ। हाँ। त कौन से भैया कहाँ है ना, उन्हें भेजू? बखेड़ू? हाँ। अरे, उनसे तो हमार जिंदगी एकदम उब गयल, हम एकदम पक गए हैं। उ नदी गाड़ू कहा सुबेरे से ए बगल ओ बगल, बस इनके दुआरे, उनके दुआरे, ये करना। एकदम थक गए ला हम। छोड़ दे ना। हाँ? छोड़ दे। तू का बउआत बोलत है? बउआत ना बोलते भौजी। पगलाई गए है का? अरे का भौजी, पगलाए तो गए हैं दूसरे के मेहरारू के चक्कर में, तबे तोहे भाव ना देत हैं। बक, हमार आदमी ऐसन हइये ना है, हमार आदमी हमरे अलावा कोई दूसरे के लखबो ना करते हैं। अरे तू का जनबू, कहाँ कहाँ गुलछर्रा उड़ावत हैं। का? और का? तबे तो ना हैं घरा, ना रहते हैं टाइम टाइम से, काहे गायब रहत हैं? हमें तो ना पता रहल है। अरे, तोहे का पता रहे, हमें पता हो न। अच्छा, चला, आवे दा, तब बताई ला उनके, न? और का? और नहीं दे, अच्छा, ई बतावा। का? वो गायब रहत हैं, तो कहाँ गायब रहत हैं, उन्हें ध्यान देवा करा। कौने चक्कर में गायब रहत हैं, पूछू उछू कहियो। हम तो नाय पूछे है, इतना तो हमार दिमागवा काम ना करत, नहीं तो पूछ ले होइत ना। ए हो, तबे वही तो फायदा उठावत हन भैया। आज आवे दा तो आज उनके हम बताई था। हाँ। आज उनके लेवे एकदम। एकदम चौचक जवन होलू। हाँ, निहुराई के। हाँ, तब उनकर होश होए। ठीक कहत है। हाँ। एकदम उनकर होश ठिकाने कर देबे। अच्छा, ठीक है भौजी ने, हाँ। हम ले जाते अंदर। हाँ, ले जा। हाँ, तब जा तू। हाँ, ठीक होगा, हम संझा के आए। अरे हे भौजी। का? डिब्बवा के थन धरा तेलवा। आय हो दादा, हम तो डिब्बवा भुला गइली घरे। अरे का भौजी, बड़ी भुलक्कड़ बाऊ हो तू तो। हाँ, ठीक कहा, हम बखेड़ू संझा के भेज देबे ना। तब तेल हम केथन धरा, बाल्टी में धरे रहा बाऊ, ले जाओ अपन। ठीक है, डाल दे। हाँ, डाल देबे। बाल्टी में। हाँ, ठीक है। अरे, डाल देबे, जा। ठीक बा, जाते। अरे राम रे, बतावा, तो दूरे सरसों रख के आए गए, एकदम दिमाग खराब होइ गए। घरे क काम करी कि बाहरे क काम करी? ए हन मुँह फुकाऊ ना, बस हमेशा ए बगल ओ बगल घूमता रहिहैं, यहाँ वहाँ। अरुण भैया सही कहत रहे ना, हम इनके ऊपर ध्यान ही ना देत रहे। हाँ, आज आवे तब उनके बताई थे, आज संझा के उनके लेबे घेर में। हाँ, एकदम दिमाग खराब, मूड़ पिराए लगत है। अब भौजी का करत हू? का हो? और सब सही है? अरे बहिनी, गए रहे सरसों धइ के आवत ही ला, जान तो इतना धूप बाटई, हाँ, एकदम कपार धइले है। पेरावे के? हाँ। अच्छा, ये बतावा, अपने भैया के देखू है? हाँ, देखे। कहाँ? छोटकी भौजी किहाँ त रहे न। छोटकी किहाँ? हाँ। अरे, उहे करड़वा एकदम पता नहीं कवन जादू मंतर मारे हउए कि हमरे भतारी के एकदम फंसाए के रखले बाटे। हाँ, अब बतावत ही उनके, आज आवे तो बताई था। यस खातिर तू पहले ध्यान देवल करा। अरे बहिनी, का बताई, हम तो विश्वास करत रहली ना, विश्वासे पर रहली है। हमार आदमी एकदम जे विश्वास करला उहे घाटे में जाला, याद करे रहू आज से। एकदम सही कहत हूँ। अरुणो भैया, हम गए रहे सरसों देवे ने, उहे बात कहले रहना। हाँ, सही कहत हूँ। आज उनके हम छोड़ब ने, आज उनके लहकौनी दहकौनी और निहुरा निहुरा लेब। एकदम। हाँ, एकदम लेबे। आ चल थई देखी पहले वो कहाँ, वही घरे हन, कतौ और हन। चला देखा जाए। चला। लेकिन एक चीज बा भौजी, भगवान कसम इतना स्वादिष्ट खाना रहा ना, खात खात एकदम मन भर गया। इतना मेहनत से बनाए रहे सबेरे से। लेकिन एक चीज बा भौजी, तोर जौन छोटकी हौ ना, इतना अच्छा उ खाना ना बना जितना अच्छा तय आज खाना खियाए है। अच्छा। हाँ, भगवान कसम, मन तो अब ये करत है ना रोज आई खाना खाए। जा घरे, नहीं दीदी आ जइहैं। अरे दीदी के मारा गोली, ओकर नाम ले ले तू, भगवान सब करे जो एकदम सुलुक जात है। अब आ जइहैं तो देखा का ये है। का हो? का? ये का होत है? बस भौजी से आ रहे जो ना हाल चाल लेवे। भौजी के लेवा आए रहा? अरे देखा, देखा, देखा। काहे डाल लेन? तू बहुत बोला लू। बहुत का बोलीला, इतना विश्वास करत रहे इनके ऊपर, लेकिन हमरे साथे विश्वासघात कर देना। अरुण भैया हमसे अबाय बतैना है। अबे के सुनत रहे ना, दोनों जने फुसुर फुसुर कब्बे से बतिया रहे। अरे तू ना, तू जाना। ओके का मारत है? तू हाथ खुद मारे वाला काम करवावत है। का करे बताऊ बे? ई का करे आया है यहाँ, ई बतावा। बस आ रहे हैं, जौन हुआ, हमके, जौन भौजी का बनाओ, खाए हुए, हुए। सुबेरा का कहले ली तोसे? का कहे रहो? अच्छा, हाँ, तेल पिरावे जाए को ना। अब हाँ, बस जात तुरंते पिराए। अब है, हम जाए के दे के आए हैं दुकान पे। देखा, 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 हम ना रहे, दूसरा बांटत, बांटत करे, बांट वाली चीज है। का? का ते कहा थे? सरसों दे के आए हैं। अच्छा, के, के? अरुण के यहाँ। अच्छा, अरुण के यहाँ देखा, उहे तब उहे चढ़ाए बढ़ाए होते क्या, और क्यों ना चढ़ाए बढ़ाए गाँव में? हाँ, तो जैसन करतब करत है, वैसन कहबे करिए दुनिया। कौन करतब करे हैं? भितरा लो लेके आवे जाओ ना। अरे, खाना खात रहे, पागल हो अपने का? घर खाना नाई बा? हाँ? अपने घर खाना नाई बा? का करतब भेजलू? अरे, तो घरो खा ले, इहो खा ले, का होइ गया? कालिन हमरे घरे खाना ना निक बनाला, तब आलन खाए रहे। हाँ, माई तोही बुलैले अबू, ई करे खातिर, हाँ, जानू? ये करे बिना सोचत रहा, जा। जब देखा, बड़ी हो, इज्जत करत रहे, इज्जत अरे, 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 अरे। इज्जत करत रहे हैं। हाँ, बाहर खा लो एकदम। तू चला घरे, चला। तोहरे से झोंटवा उखाड़ ले। करे भौजी के जौन ऐसे मारत है तै? लाज ना लगा था, जाने झोंटा उखाड़ के मारत है। सही मारत हो, सही मारत हो। और मार, मार, मार के चल। उहे तो तू करवाही चक्कर में लगले है, उहे करवाही चक्कर में लाग है। का मारत? चला, चला घरे। कहाँ चली? नहीं, चला घरे। अरे जाए को बजारे। नहीं, बजारे ना जाए, चला पहले। विश्वास करत रहे तोरे ऊपर ना, चला। बौराई रहले हैं।